जिज्जी? और सब बढ़िया है। बहुत देर होइ गए हमका तोहरे लगे बैठे, अब मोका लागी है पियास। अच्छा। काव अच्छा, पानी लउ तू पिए खातिर, तो जाइत अपने घरे। अरे सुनती नहीं का, कब से कहत है पानी लउ तू पिए खातिर। छोटकी, अरे काहे री, काहे री तोक पानी पियाए देते, कब से बैठी है, सुनात नाइन तोहरे? तू ही तो कहत हू अम्मा कि कौनो पड़ोस के मेहरिया आवा करे तो ओका छोड़ के ना जावा करा, सामान सब चुराई ले जात ही। हाँ? हमका तोहार एक आदत अच्छी ना लागत। पहिले कुछ और कहबू, बाद में कुछ और कहबू। जात है पानी लावे, फिर हमका कुछ कहू ना, बताए देत है। है नहीं तो। अरे छुलाछन, काव कही, बिन बुद्धि के मेहरिया है।